हम पैसवा दे दे, भाटा ले लिहा। मतलब तू भाटो ना देबे? अब देख लिया, अब चाहे भाटा ले ले, चाहे पैसा ले ले। हाँ, धनिया। धनिया अदरकवा कितना कितना लिख दी तो है? 50 ग्राम अदरक लिख दिया। लिख ले एक डुड़ही आलू, खोद ले भैया, और का बताई? भैया हो। का बा? का करता है यहाँ? छेड़ी चरावती, तोका देखात नहीं का कुछ? देखात है, ये छेड़ी चरउबे, कुछ अगुओ सोचबे। का आगे सोचे क्या है? सब फिर चढ़ुआ चढ़ा है। केथा बरे? पार्टी मांगता है हर साल की नाई। देखा भाई, हर साल हम ठेका ना लिही, समझ गया कि नहीं? अब एक दाएं मनवाए थे, अब सबके जाके पूरे गाँव में चंदा ले लिया, जौन हो सके उतना हम करब बस। 1000-1200 मनई खवैया होते, 1000-1200 मनई चंदा देंगे भाई। 1000-1200 न देंगे, गाँव वाले कुछ तो मदद करिहैं। ते खाए बिना सम का कर तू अगुआवे भैया पहले? ठीक है, एक दाएं अगुआई के, तब का हर साल हम ही ना अगुआई? तू एक दाएं अगुआई जा का? हाँ, तो हम अगुआई, तू अगुआ, तब का हुआ, कतो बाहर से आवत है? तो का हम ही चार दाएं तू करवावत है, अपने एको दाएं ना देते हैं। अबकी तू ही ना अगुआई जा। यार, आ रहे ना, सवेरे कहा था, का हो, अबकी सनका तो उनका ना ने, अब हम सोचत है कि अब कैसे सनकी है हर दाएं। ना तो अबकी अपने ऊपर जिम्मेवारी ले, हाँ, हमारा ज्यादा भरोसा करे जिन। अब यार, कुछ अब एमा कुछ सोचे के परे नहीं जानता, जब कोई दिन वही दिन समय आ जाए, तो ये वही देख ले, दबावत है। तो यही बरे तो पहले से ओका सोच समझ लिया ना। एक काम करा। हाँ। घरे चला, सोचा जाए, आवा। तो इनका के लखे? आज इनका चरत यहाँ चरे दे। और क्यों खेते में परिहे तो का होए? चार लात ले का? अरे, चला ठीक है, बीचे बीचे देखत रहे, पहले चला, जोन आगे आए, ओका देखा। चला, क्यों भेज देते ही, आके लखे, चला। हाँ, चला पहले आगे सोचा। चला। भैया हो। का भाई? यार? देखा, हमका देते नोते ना, अबकी तू ही ना अगुआया, बस एका जान लिया। वो हम जानते हैं, बिना हमरे अगुआरे होबे न करे। ए बार तो कुछ जिम्मेवारी समझा करा यार। अरे, हमका ले लिया था लौंडाई में। चला, चला देखा, चला। जौन जौन छेद होइ गया है मटरे में हरे, अबकी एका माला बनाई के अबकी पहिले ही का है। काका जयराम। जयराम भैया, जयराम। और का मार झुरवावे में लागा? झुरवावे का भैया, हमार इतना मने मटरिया में छेद होइ गया बा। का दे काका? अबकी एक बेसन बनवा देते तो कुछ हमारे सब के हेले लाग जाए। बेसन का भैया, एक हम सोचत रहे सबको माला बनवा दी। हाँ। जान हुआ एक सब एक एक ठोर दे दी, तापे पहिरते। ई सबसे बढ़िया सोचे है। ए यार, जवन जवन सुराखी है कि एमा मनई हल्के निकल गया। हाँ, हाँ भैया, बात सही कहा था। अच्छा कहा था ही? हाँ। वो है वो नए साल वाली पार्टी है। अरे पार्टिया का हुआ, सामूहिक बियाह करावत है का? नहीं, नहीं, सामूहिक बियाह ना, जो नवा साल पार्टी ना होते। हाँ। ज्यादा खाता ना, कहा लिट्टी चोखा वाला प्रोग्राम होता। अरे लिट्टी चोखा का बताई भैया, हमरे दतवा से कटत ना। अरे तो ना कटत, जौन गदेलवा यहाँ, वो तो खात है ना। गदेलवा यहाँ जात है ना, उनहु से बहुत कम कटत है। हाँ, करेर हो जात है। लपसी भरवा दी का? लपसिया त भैया बढ़िया होत है। हाँ, तो ठीक है, चंदवा तो दिया है, चक्के ओमे का है, लपसिन तोरे नाम से। अरे का भैया जानत हो, वही लपसिया में कितना चंदा लागे? अरे तो का पहले सुना, अच्छा, सब दिन लिट्टी चोखा बनत आए बा, सब दिन उहे बने। अच्छा। अब जेकरे जोन हो सके, देखा, अबकी हमरे सबके अकेले हिम्मत ना है। हाँ। बहुत देखा, 5-7 साल करे चवन्नी के उस मांगे ना है। नाही। लेकिन अबकी देखा, हमरे भाइयों काम साम बंद कर देने। हाँ। इन्हों पैसे ना ने, इन्हीं के बल पे हमहू चलत रहे। अच्छा, अच्छा। लेकिन अबकी विचार ई बना है कि जेकरे जौन होए, हाँ। मनई के हिसाब से जौन समझ में आवे, चंदा दे दे। हाँ, हाँ। बस। तो का, कितना का देता है, हमका ई बतावा। अब भैया का बताई? हाँ। कितना लिख दी तो है बतावा, का देता है? अब दे का, खेतवा में हम भाटा लगाए है, फरत बहुत कम। हाँ। पाँच भाटा हम दे देब। पाँच भाटा देता तू अपने बरे का? वाह यार, दिमाग तो ना खराब है। 1000-1200 मनई खात हैं। अरे का भैया जानत हुआ, हम ही सब जानत हुआ, देई 1000-1200। एक सामान आदमी अगर सबको कह दिया, सब कुछ जैसे मान लो भाटा देता हाँ, तो भटवे दे पूरा फिर। भटवे पूरा दे अरे भैया, कितना, पाँच भाटा कम ना है। पाँच भाटा तो तू कुल घरे खा के बैठ जाबे, कैसे कुल घरे, औरो सब देई है भटवा। देखा। देखा, गाँव भरे चंदा लीन जाता है, जो बाहर से आएंगे, चार पाँच गाँव के मनई नेवता है। अब वह चीज ना। गाँव भरे को का दे पड़े। अब ओका बाहरे न मांगे, जब अपने गाँव में समझ ले ना, बेइज्जती होता है। अरे, अब हम का समझ ली भैया, अब तू ही बतावा। हम समझे वाली बात ही बताओ, तू अगर भाटे निशान देता तो 50 किलो भाटा कह दे बस। 50 किलो भाटा? तो और का भाई? 50 किलो न दे पाओ भैया। चला ठीक है, एक आध किलो भाटा हम हिम्मत बांध के दे दे। बहुत सही, अरे वैसे मजे तू कंजूसो वहा। खाए बिना ना है बस। इतना कंजूस भैया ना होई, तो अबहीं 1 किलो भाटा हम देई। उहे तो महू कहत है। हैं? बहुत दानी है, जाना 1 किलो तोरे मुँह से निकल गया बा, नहीं देखा काका, सब सीधी बात यह है, देखा, हर रोज रोज न, साल भर में एक दिन कीन जात है, तब दिल खोल के करा। हम कहा थे इतनी मटर आई, ये पिसा के बेसन दे दे, सारे घी भरवा दी। अरे और का, इतनी मटर क्या है, हम दे दी जात हो बेसन बनवाई के, गदेले का खाई है। बात ना समझते, फिर तोहार भाटवा कितना लिख दी, सही से बतावा तो अपने हिसाब से बता दे। 1 किलो भाटा, 2 किलो भाटा में ई पार्टी होई कि ना बा? ए भैया, हम ज्यादा से ज्यादा, चला ठीक है, पार्टी करता है, 2 किलो भाटा देब, ऐसी ज्यादा न देबे। अब हाँ, बस। हाँ, कुछ हिम्मत बढ़ा। नाही, अपना दे हम, हाँ। हाँ, सुमन ले लिख ले, 2 किलो ले। 2 किलो भाटा हमार लिख ले, नहीं रे, कम से कम अपने कुल घरो घरे कोई है। इनके नाम है संतराम ना? हाँ, हाँ। चला, हो गया था। संतराम 2 किलो भाटा। हाँ। चलो, तो आ गया। अच्छा, पैसवा कितना देता? पैसवा? हाँ। पैसवा भैया वही भटवा है ना, और चला सोमवार तक हम जान थोड़ा। अरे हम दे देबे। कितना पैसवा देबे, ओकर लिख तू है। कुछ पैसो दे दे थोड़ बहुत ना। पैसवा अबहीं ना आया है भैया। अरे अबहीं नहीं बा, अबे 4-5 दिन के समय है। पैसवा दे देबे। सोमवार के बाजार होए। हम पैसवा दे दे, भाटा ले ले। मतलब तू भाटो ना देबे? अब देख लिया, अब चाहे भाटा ले ले, चाहे पैसा ले ले। तुम गजब फंसा था। ये कैसे हो? और कैसे होए? अब हम भाटवो देई, हटावा यार। पैसवो देई। जी बवाल है, इसमें चला, ये 2 किलो भाटा दे दे, कम कम अपने भर के देता है। हाँ, 2 किलो भाटा। चला ठीक है, जाता ही तो आपन छोड़ के अपने तीनों लड़का के भेज दे, हैं? अच्छा, हम नहीं आओ। अरे तो का हुई, 2 किलो में कुल घरो खवैया का? बता, बता, जब तुझे ना अगर आप आवे को तो का 2 किलो भाटा बढ़ाई तब आया। चला ठीक है, हमसे लिट्टी चोखा हमके कटबे नहीं करे, हम का करे जाबे? हाँ, तो जी नहीं आया तब ठीक है। गदेला चार पाँच ठो चला जाइए, खाइए। चला, चला, ठीक। चला आगे चली। चला। चलता है? हाँ, चला, जय राम। जय राम। जानता भैया, हाँ। 100 कंजूस मारा होइए तो एक कंजूस ही संतरमो पैदा भा होए का जान ले। ओका हम पहले से जानत रहे, ये बिना तो हम पार्टी पुर्टी वाला मामला कैंसिल करत रहे, लेकिन तू अबकी अगुवाई के ना, अबकी तोरे समझ में आ गए। अरे हम कहे कम कम कुछ तो मिल जाए, उस फ्री खा खाए आवत रहे। ठीक है, 2 किलो भाटम करे, अबकी सब, अबकी हम आपन हाथ बटोरे रहबे। अगले दास खत्म कर दी। हाँ, खत्म करेंगे, पर का करबे? जीव बिया लेहे बाटे, रोज पगहा तोड़े रहत है, का बताई। अब पड़ौनो तोड़ डाए है, भैंसियो तोड़ डाए है। काका, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, जय राम, जय राम। का करता है? का भाई बरत है? आन्हर हा का, दुनो जने देखात नहीं न। अबे नवीन किया से आजे चश्मा बनवाए के ले। तो नवीन किया से तो लगायत नहीं, तबे तेनका देखात नहीं। अरे, परे पर आए जो नाटे लगाऊ भाई। अच्छा, परे पर आए पू चश्मा बनवाए हो। हाँ, हाँ, परे पर आए पर। ओ, वह भैंसिया हमार यार पगहवा तोड़ डाई से पड़ौनो तुराई गया। हाँ। तो हम कहा, "ई बनाई देत ही, अभी चले साल दो तीन चार साल।" पगहा बनाई जात है। कबो बनाए यहाँ पगहा पैरा के? भैया, वो तो रहबे बहन, उनहु ज्यादा कसम लागत है। का तो ऐसन लागत है, यही सब पार्टी करे चला है, चला। अरे चला जा, गड़वारा सतीश के जवन जवन सकरा है, दे दे, आज जीवन भरी हो जाए। सकरस बांध दे तो करे गटई में है, मतलब काट दे तो कीड़ा पड़ जात है। ई बरे ये रहे आराम से सब होए काम। मतलब एक साल चले? अरे यार, 10-15 साल से कम न चले अगर ठिकाने से का हम परब तो। हाँ। और का? अच्छा, कैसे? चला छोड़ा, जौने करे आए कैसे, कैसे चला भैया? चंदा काटत है। मंदिर उंदिर का तो बनवावत है का? मंदिर उंदिर हम से बनवाबू। अरे का भा? वो हम से मंदिर उंदिर ना बनवावत है, चंदा उंदा, चंदा काटत गया है नए साल पार्टी के। नए साल पार्टी के? हाँ। कौन पार्टी करता है? आज जौन हर साल ये खात है लिट्टी चोखवा के, उहे और कौन? ऐसा फिर फाने है का? आज 10 साल से चला आवत है तो फाने न रहबे, वो हर साल अब होए, कबो खत्म न होए। तो चला ठीक है, तो एकर मतलब नेवता दे आया है। नेवता नहीं, आपकी सहयोग तो एक परे। हमका? हाँ, और का? ये तरह ना होए कि यार, एक के जने के तू काहे घबराता है? जौने लाए है, जितना सहयोग कहबे उतना दे यार। हाँ। हम ऐसे मरे जावे के देख ले, ये गिने हुए रहन। हाँ। गिने हुए रहन कंजूस रहन। अरे, ई जिन समझक पैरे के हम वो बनवत है पगहा, हमरे दिल बाटे। लेकिन देखे सब डेराउ गए, जाता काका देखे डेराई, हमके लागत है दबावे, दबावे तू। ना, नहीं। चला। तो का देई बोला? अरे, तू चाहे जोन दे, देखा, लिट्टी चोखा में काव काव लागत, जानते हैं? भाटा लागे, अदरक लागे, धनिया लागे, बेसन लागे, तो आलू लागे। आटा लागे, लकड़ी लागे। देखा, आलू तो भाई अबे हमारे परी नहीं है। अरे, तो कौनो जरूरी है खरीद के दे? नहीं खरीदब ना भैया, तो तू अपने इच्छा से वही चीज चाहे जोन दे। तो ये धनिया अदरक दे दे। हाँ यार, तो और अच्छी बात है। अरे, वो तो पढ़ाई में पढ़ाई क्या है? तो चला। कितना लिखे? धनिया, धनिया। धनिया अदरक वो कितना कितना लिख दी तो है? 50 ग्राम अदरक लिख दिया। अरे, काहे चौंकत हा भैया? 50 ग्राम अदरक ठंडी में हुआँ लिट्टी चोखा जब बनत रहे तो मनई उतना चाय न पी डावत है एक दाई में। तो यार, अच्छा ही बताओ, कुल घरो आउ चूल्हिया नेवार की ओस रहे? हाँ, तो वही हिसाबे तू बतावा, कै जने खवइये बाटे? देखा, मतलब दुई परानी हम होइगे। हाँ, दुई। और सात ठे लड़कियां हैं। नौ। तो और उन्हन लड़कियन के तीन तीन लड़कियां और हैं। नौ छह 15। और दुइ ठे पतोह रही हैं। 17। और 17 जने होइगे। और दुई तो? अरे, दुई तो हम अपन पहले गिनाए। गिनाए यार। 17 जने हो गया? 17 जने आओ तो 50 ग्राम अदरक, एक बुक धनिया दे देबो, और का चाहिए यार? काका, तनिक कायदे से हिसाब कर। आए, उमन बतावा, 17 जने खवैया रहबे। अदरक पता है कितनी महंगी है? 250-300 रुपया किलो बा। अरे, तो 1 किलो की हिम्मत ना है बांधे यहाँ तू। चुप रहा यार। ज्यादा से ज्यादा हम 17 जने में 50 ग्राम अदरखिए लागे, हम अपने भरे के अपने भरे तो और मनइवा का करिए? और मनइवन के राजू और का हम अकेले सब अदरखिए देबे? हाँ, तो एक चीज दिया है ना, चाहे जौन चीज दिया। देखा, अगर अदरक देता तो कम से कम 2.5 किलो अदरक लागत है और 4-6 किलो धनिया लागी। उहे तो ना तोहार पूर कइके लिख दी। नहीं यार, देखा, ज्यादा जी लिखा भाई, हम जौन समार पाउब वो इतना काम करब। 50 ग्राम अदरखिया लिखा यार, धनिया हम खेते में बोए है, एक बूक ले उचार के दे दे, तू काहे परेशान है? ऐसा है? हैं? फिर अकेले अगुआ करे आए? पार्टी में अकेले आया खाए, चाहे तू आया, चाहे अपनी दरी एक ही लड़किया भेज दे। अरे यार, तो फिर हर साल तो सब बटुर के जात रहन खाए, हम बेइज्जती करावे वाला काम हर साल हमरे रहत रही तो उतना दिल खोल के करत रहे, अब वही हमरे सबके बात ना आए। पैसा जोन खाए साहब। 3-4 महीने से काम ना लगाई, घरे बैठे आई। बैठे है तो आज की यही बारे मांगत है ना, मंगाई ना आई तो अगर हमरे होत तो। अब भाई, अब का बताई, ऐसे ज्यादा हिम्मत हमार नहीं है। अरे तो कम से कम मान ला जहाँ 2.5 है, तहाँ 2 किलो तो रखिए देबे करा। कहाँ यार, 2 किलो अदरक का 700-800 रुपया होए, 500 रुपया लगभग होए, तो कहाँ पाऊ हम? आलू ओलू दे दे, सस्ती बा, 10 रुपये किलो है। अरे तो आलू अब हम खरीदे जाब, जब पैसवे होत तो माई होती तो दादा कमी रही राजू, नहीं के बतावता। 50 किलो आलू 500 रुपया। हाँ। 50 किलो आलू दे दे, बातें खत्म है। तोहरे बरे 500 रुपया से ऊपर धरी बा, हमका पता, तोका पता नहीं कि हमका कितनी रुपया हमका परेशानी है। तो कम पड़ा तोका हमका देखे के पड़ा, तोसी ना आई हाथ फैलाई। अरे ना, उतना जौन बचत तुहन सबे धैव तो लेत है, का हम ओका मांगे आई थे? काका देखा। पूरा सहयोग दिया, बिल्कुल। देखा, एक एक चीज देखा, संतराम वो भाटा कह दे यहाँ। हाँ। ठीक है, पूरा कह दे यहाँ भाटा वो। देखा, उतना कंजूस मनई कैसे हार लेन, हम ना समझ पावत ही। वो कैसे हारे हैं, अब उनके आत्मा जानत होए। बहुत ज्यादा कंजूस मनई, तू तो राजू दिलदार मनई है। दिलदार है, तब 50 ग्राम अदरक, एक बूक धनिया हारत है, नहीं तो थोड़ा है ना, मैं उसे नकार दी यार। तू बताओ तो। हमका तो लागत है उनसे तू ज्यादा कंजूस है। अरे यार, कैसे उनसे ज्यादा कंजूस है? का बहादुर पूरा भाटा हारे है। भाटा 5-7 रुपये किलो गांजा बा, अदरक जाबे मंडी में तो पता लाग गए। जानता है भैया, लिख लेता है, अब की इतनी लेट प्रोग्राम करबे ना, हाँ, एक नाच पे ना सारे सो जी तब खियाऊँ। अब जैसे तोहार मन कहे भाई, ऐसी ज्यादा हमार हिम्मत ना है। फतेह बहादुर होइ गए। हाँ। अदरक मिर्चा तोहरे कह दिस होइ गया, ठीक है? हाँ। वो धनिया। धनिया लिखे, हाँ। मिर्चा जिन लिखे, धनिया लिखे है, वो मुंह से निकल गया है, इतना उड़ा यही। हाँ, नहीं। ठीक है फिर। हाँ, जाते हैं। तो कब आउबे, अब एका लइ जाए? बाजार का सोमवार का फिर सब इकट्ठा हो कहा है। तो आज कौन दिन है? आज शायद बुधा का। अरे होए चाहे जौन हो, सोमवार का हम अउबे बाजार का एक रखब, ओकर बाद जौन दिन रहे, वो दिन पार्टी नहीं, तो हम ही सोचत हई कि 2 दिन पहले से कहूँ चोरवाई के धई देत हई। हाँ, जो रहा वो मुरझा जाए ना। अरे नहीं, अच्छा, पहले खेतन बात पड़ी रहा, चाहे जितनी जरूरत हो, हमसे उचार लो। चला, ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं, जा। जाते ही, चला। जय राम जी की। परेशान कइ दे यहाँ, चंदा मांग मांग वो पार्टी करता है। काकी। का हो भैया? घरे घरा मिलबे ना भाव तू। कथा बारे? अरे वो देखा, उहे नए सलवा वाला फिर प्रोग्राम बनत है कि फिर अरे पार्टी। भंडारा करबे का? भंडारा हुआ, पार्टी होई, भंडारा पार्टी में ढेर अंतर रहत है। का पार्टी करबे तो का बा? नेवता दे आए है का? नेवता हकारी ना दे आई। हाँ। अब की देखा भाई, अब की सबको सहयोग करे का है, अब की और जबरदस्त होई। आई कथक सहयोग करी भैया, नेवता मिले तो पार्टी के तो ओका सहयोग करे के होई। अब की सहयोग कर दे जाए, ना जुगाड़ बैठत बा। अब की देखा, अब की खवाइए ढेर हो जाता है। अच्छा। हाँ, तो अब की सोचा जाता है कि पूरे गाँव भी मिलके करा जाए, ताकि और दो चार अच्छा गाँव में नहीं जाने। अच्छा ठीक है, फिर कौन सहयोग कर दे, बताओ। अरे देखा, अब जौन जौन हमार लागत तू जानती नहीं है। अरे हम तो जानत ही, ओका बताउबे तब बता। हाँ, तो तू देख आओ चाहत यह भाई, अब का का तोहका मिले है, का का ना मिले है, जौन ना मिले हो, उहे बतावा, उहे दे दे तोहका। देखा, हमका मिल गया है भाटा, अदरक, धनिया। हाँ। ये दो चीज तो पाई गया है। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, उनके किया करे है, फतेह बहादुर किया करे है, और उनके किया करे है, संतराम किया। अच्छा। यही दो जने बे, अबे तीसरा घर तोहरे लगे आए। हाँ। तो तोहरे तरफ से काव लिख दी हम? हमरे तरफ से लिख दे भैया, हमरे इहे ऊपरी बाटे। और लिट्टी चोखा बनौबे के था, बनौबे तो ऊपरिन कंडा में। जितना हो सकत है, एक तसला ऊपरी भरे ही, एक ही लगते ले जा। एक तसला ऊपरी में हो जाए हो। एक तसला में का हो? अगर ऊपरिन दे के है तो देखा, कम से कम 50-60 किलो आटा के लागत है वो लिट्टी चोखा, तो कम से कम 4, 6, 10 खांचा ऊपरी द्या। भाई, हम बहुत बड़ी मेहनत है, एक तसला देत है, हम है अकेला यही खवैया। यार, ये सबे तो ऐसे न ऐसे लागे, पूरे गौना पे प्लान बने है कि सबे करत हाँ करे। अरे, कम से कम हर साल हम अकेले करत है, तो एक आध दाय तो कम से कम दिल खोल के करत जा सबके हू। एक तसला ऊपरी देबा, मुला पूरा परिवार खाए उबे। ले, खाए बिना देखो जन। हाँ, खाए बिना एको जने न पीछे रहा। का कहा इनका सबे का देखा, अगर कुल घरो खा जावत, हमका देखा एक एक जने के बोलावे ना है, चूल्हिया नेवार सबके सब दिन वैसे खाता है, तो उतने तक जितने में पूर हो जाए, कम से कम ऊपरी देती है, पूरा ऊपरी दे। हाँ, तीन खांचा ऊपरी तो हम लिख देते, उतना लागत हर साल देखत यह। लिख दे, मगर तीन खांचा देब ना तोहका भाई। अब पूरा परिवार खाए आओ। चला ठीक है, देखा। ऊपरी और तो फिर मांगे पड़े हमका। है तो हम दे जाओ ऊपर क्या आखिर। अब भाई देखा, तोहार तीन खांचो लिख देत ही और एक आध जने जैसे दे दई है। अच्छा। तो वही में तोहार कम कर देबे और 10-20 ऊपरी कम कर दू, वही में और का बताई। ठीक है, लिख दे। तीन खांचा ऊपरी तोहार लिख देत ही। चटकीला काकी, तीन खांचा ऊपरी तोहार भाई। हाँ, ठीक है? ठीक है। अबे सोमवार को सब इकट्ठा होए सामान का। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, बाकी इतना दे दे जाबे, आवत जाए, धूमधाम से बनवत जाए, अपन खात पियत जाए, कौन दिक्कत नहीं। चला, ठीक है। हाँ, चल। अब वही होली हिला के छुट्टी मिले। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल, होली। हाँ। भौजी, हे भौजी। आवत नहीं। हाँ, भौजी। का हो भैया? कहा तो ये पार्टी के फिर प्रोग्राम बन गया है आपकी। अच्छा, अच्छा, पार्टी करत है, अच्छी बात यह है, का भा तब? हाँ, हमके हो जाए, देखा हर साल जैसे नरम गरम होता है, उसे अबकी हो जाए। हाँ, कौनो बात ना ना, का भा तब फिर? अबकी कौनो दिक्कत? कौनो दिक्कत ना ना, अबकी अंतर बस ये इतना बाटे कि का है कि अबकी देखा भाई, सबका समूह ही मतलब मिल के करे का है। अच्छा, तो मतलब हर बार अकेल करत रहे, अबकी हाँ, अबकी मिल के करे का है, जौन जे करे होता है, तो उन सब देता है। पूरे गांव के मिल के करे के है, चार, छह, सात गांव की वहू का है अबकी। अच्छा, अच्छा, तगड़ा हो। अबकी जब, अब सबके मिला तैयार रहबत होए है हाँ, ये। बिल्कुल, बिल्कुल। भाई अकेल और सब में अंदरे हो जाए। हाँ। तो जैसे सब देत हाँ, उसे तुहूँ दे। अब फिर चला, जौने ला रहा भाई, सहयोग मदद कीन जाए, हाँ। ई बात ना है। हाँ, लेकिन यह जानकारी ये पहले कीन जाता है ना, देखा, कि का, मतलब सबके लिख लेते हैं सामान, सोमवार के सब चाहे पैसा दें, चाहे सामान दें, सोमवार के इकट्ठा हो जाए। अच्छा, अच्छा। हाँ, तो का लिख लिए तो हाँ, तोहरे के का रहे, मतलब तोहरे हिसाब से? अब का लिख ले जौन आटे थोड़ बहुत जौन अपने हिसाब से? हाँ, अपने हिसाब से। तो 1 कुंटल आलू लिख लेते ही। 1 कुंटल भैया बड़ी ज्यादा है, पैसो तो ओकर बहुत होए। अरे, तो कुंटल अलुइया लगबो तो करे, हाँ, लगबो तो करे सामान भाई। देत एक यार, एक सामान सब देता। हिम्मत बाना ना बे। आपकी कहाँ पार्टी होए? अब पार्टी हर साल यही तोहरन खेत होता है कि अंते कतो जाते हैं, फिर होए। आए तो जगह जमीनियत हमरे रहत, जहाँ पार्टी होत है, हमरे हिस्सा में उहे कई दे। अरे तो का तोहार जगहिया खा लेन जात का हर साल ये? अरे तो इतनी पब्लिक आवत है, जगहियो चाही पार्टिया करे का, और कतो ना के दुआरे कइ लेते। एक काम करा, हम सबके कह देते हैं बगिया में, छोड़ देते तोहार दुआरे, कम से कम तब तो देबू। चलो ठीक है, लिख ले एक डुड़ही आलू, खोद ले है भैया, और का बताई? एक डुड़ही आलू बस? अरे और का, अबे इतना कम देते ही एक डुड़ही, ये सब हुआ ता कुछ होबो तो करत है। अरे 4-5 कुंटल आलू नहीं करे एक डुड़ही में, जनता नहीं का? अरे देखा भौजी, तुहिन अब दबात गया, ये दे वाले अच्छे अच्छे न जाने का का दे देना, एक डुड़ही आलू के एको पलरी आलू ना निकरे। जेकरे जैसे खवैया रही है, वैसे मनई देबो करे, हमरे कौन मार खवैया? जौन बहरोस मान ला, 4, 6, 10 मनई है, ओका उ सब हमरे से जिम्मे जाए, हैं? अब भाई करत हा, तहा सबका जिम्मेदारी बनत है। अरे तो हम तो कहत ही, देखा अबकी काम धाम मार ठीक ठाक से ना चल पाई, तो सब कुछ सहयोग से कर लीन जाए, कहे पर बेइज्जती हो। और देखा हमार बेइज्जती हो तो आज से एक बाकी रहे का? नहीं, बाकी तो न रहे। तब फिर? हेमंत पूरे गांव के बैनर छपवा के लगवा देते ही अबकी। ओमे हमरा रहे के नहीं। तो हाँ, फोटो लगवा दे सबसे आगे, लेकिन सबसे ज्यादा तुहिन फिर भाई हिम्मत बांधा। तब नहीं, मार फोटो ये जिन लगाए, हमरे उनके लगवा दे। हाँ, उन्हीं के लगा देबे, लेकिन मान चला कि कम से कम मान चला कि 60-70 किलो आलू करा भाई, एक पाती आलू तू लिखवा दे बस, हम खुदवा ली। नहीं भैया, एक पाती में तो चार बोरा आलू नहीं करे। तो चला ठीक है, 70.5 किलो लिखवा दे। चला, दो चार डुड़ुही के बात, हाँ, दो चार डुड़ुही खोद ले, हाँ। हम 50 किलो लिख लेते हैं, चाहे जै डुड़ुही में आओ, तू आप खोदवाई तौलवा दे। तौलवा दे। चल ले भैया, 50 है। हैं, मारे यहाँ सब जनी। अब तो अब रहिया है, ये आटा साटा रहिया है। चला ठीक है, वो ले लेते ही। ठीक है भैया, जा फिर। हाँ ठीक है, सोमवार को लेकिन ये सब खोदवा के आप इकट्ठा करवा दो। ठीक है, हम सोमवार को खोदवाए रहा, भेज दे, केहू लइ जाए ना आया। चला ठीक है। चला ठीक है, यही तो होए, आप खोदवा के धरे रहो, यही ले लीजिए। भैया। हाँ? देखा गोहरावा। किमड़वा त बंद है। हरकेश हो? कावा हो, के है भाई? अरे अउबे बहरवा यार। आवत है यार। तू तो यार लगाए उगाए के बैठा है एकदम बंद कई के। का करी भा, कुकुर बिलाई हिया, हमें एक पैसा ना आया है, दरवाजा खिलगवा ली यार। तू सबे यार रोकते रहा था जब देखा तब। अरे यार, काम बूझ चलते ना है, का करी? का ते? हाँ। पार्टी फिर होता है अबकी। ये तो ठीक है यार, गाँव जवार के नाम रोशन हुए यार। अबकी हेमा, ई बरे तोहरो सब के नाम रोशन करावत है हम सबे। काहे हमार सबके नाम रोशन करता है यार, हम सब खाए पिए पहुँच जाए टाइम से। खाए पिए जिन पहुँच जाए, अबकी सब केउ कहवावत जाबे, अबकी मतलब पूरे गाँव सहित से। चला ठीक है। तो अबकी चंदा लागत है। काहे बिना यार, हर बार तो ना लागत रहा। हर बार ना लागत रहा, अकेले कहते ही, अबकी लेकिन लागत है सबके भाई। चला दे दीजिए चंदा, फिर लागत है तो। हाँ, तो मतलब कि देखा, सब दे दे हैं, लास्ट तोर लिखिया आई, बताओ का का तोहार रहे। अरे, 2.5 किलो आटा लिख ले हमरो यार। 2.5 किलो आटा? और का? 2.5 किलो आटा में कैसे नहीं खाएंगे भैया? अब यार, अकेले तो हुए हम खाए। अकेले आवा देखा, ओमा के गिनत ना के, केकरे के घरे से कै जने, जेकरे 10 जने, 10 जने आवत है, जेकरे तीन जने, तीन जने, जे अकेला, वो अकेला आवत है। अरे भाई, 2.5 किलो में कै जने खाबे, तू बतावा? अरे, 2.5 किलो मान दे, पाँच जने खाइए। पाँच जने कहे, कम 20 जने खाइए यार। नहीं, 20 जने यार, तू यार, मतलब, आप मनई के हिसाबे देता है। तो और का? एक घरे पीछे के का मनई करे? मान ला, 2.5 किलो आटा हो गया, और का देता है? और का लेवइया यहाँ? हाँ, और तो हमें कुछ लागत है, कुछ और बान्हा हिम्मत। पानी दे दे भैया। पानी दे दी। हाँ, पानी जाना हमका, जाना हमका खेत भरे क्या है? अबे यार, नलका चला के भर के लाके देब हम। बेसन ओसन है, बेसन ओसन हिम्मत बान्हा, बेसनवो बे क्यों ना देबा? बेसनो चला, आधा पौवा बेसन दे देब। मतलब वही 2.5 किलो आटा में एडजस्ट करत है। तब और का? तो देखा, सीधी सीधी बात है, अकेल के हिसाब से लिखा था, 10 किलो आटा लिख देता है, 1 किलो बेसन। अबे यार, 10 किलो आटा हम कैसे खा ले, बतावा? अरे यार, फिर वह सबके सहयोग से कीन जाता है, सब हम खाइए ना। एक काम करा, 7.5 किलो आटा लिख लिया। चला, ठीक है। हाँ। चला, ठीक। तब बोला हूँ, ठीक है, 7.5 किलो हरकेश आटा। बेसन कितना लिखी? बेसन 1.5 किलो लिख लिया। 1.5 किलो, 1 किलो 500 का थे ना? हाँ। चला, 1 किलो 500 तो है। ई सोमवार का हरकेश, हाँ, मतलब ठीक है। पियाए के बे सबके लेऊ चलेगा है। ठीक है, ठीक, ठीक। अपने घरे का इंतजाम करे, सबके लेगा है। ठीक है, ठीक। सुबेरे तनी आ जाए समय से। हम आ जाए सुबेरन से। अब की, ये सब इकट्ठा हो जाए। कल चले के है, बैनर छपवावा यार। चलो, ठीक है। वहीं लगवा दे रोडे पर। पार्टी रहे, चार छह गाँव अबकी देखवावे का है। ठीक है, ठीक। हाँ, आया जरूर। ठीक है, ठीक। चला भैया, काम हो गया।